यार। और बताओ बहिनी लोग, कैसन बाटू? हम तो बहुत नीक बाटी, बस ये बैठ कहिया इंतजार करी थे ललकी दखिनहिया बहिनाई आई, कान कहाँ चली गई। अरे बड़की जिज्जी, हैप्पी न्यू ईयर। अरे ललका, happy new year, happy new year. अरे ई का लइके आए हो ललका हम्मै खरती? अरे जिज्जी, तुहै खरती हम गिफ्ट लइके आए बाटी। आओ हम तहन के ऐसन गिफ्ट देई जिज्जी कहिया ई कि का बोला था, कुछ देखहु नीक लागा, खाबो करे बाद महिया। बहुत नीक किहू ललका, बहुत नीक किहू। दखिनहा उखिनहा कहाँ रहि गई और बहिनी वहिनी कहाँ रहि गई? हैप्पी न्यू ईयर बड़की जिज्जी, हैप्पी न्यू ईयर ललका जिज्जी, हैप्पी न्यू ईयर दखिनहा, हैप्पी न्यू ईयर। अरे दखिनहा, ई का लइके आयु? तू तो एक झबिया करैला ले आयु रे मोरे मैया। हे जिज्जी, हम कहेन बड़की जिज्जी खरती कुछ गिफ्ट लइके जाई, तब हमरे कलुआ कहिस कि मम्मी हो, यह करैलवा भर लियो, एक झबिया लइके चली जाओ, बड़की अम्मा के गिफ्ट दे आओ। बहुत नीक है, हमें आज बहुत गिफ्ट मिलत है। अरे भैया बहिनी लोग, आलू गोभी पालक का नया साल मुबारक हो। जितना भैया बहिनी लोग हमार वीडियो देखत हुए ना, सबका खूब ढेर सारा नया साल मुबारक हुए और उनके जीवन में खूब ढेर सारा खुशियाँ आवे और खूब मस्त रहे, हंसत रहे, बोलत रहे, ऐसे हमार वीडियो देखत रहे। अरे भौजी, पाई लागी तीनों जनी का, हैप्पी न्यू ईयर। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। सुखे भैया, सेम टू you. अरे दखिनाही, इंग्लिश में का बोलत है? हमरे ना कलुआ बप्पा बताई ना कलिया। अरे दखिनहा भौजी, कलुआ बप्पा तुहै बहुत कुछ बतावत है। हाय, ये मोरी मैया, जाओ सुखे भैया, तू मजाक करत हो। सुखे भैया तो बहुत नीक लड्डू लइके आए। राम दे सुखे भैया के लड्डू देख के तो हमारी जीव हरियाई गए। अरे भौजी, बनवारी भैया कहाँ गई? पता नहीं सुखे भैया, बड़े अभी नौखई निकलिया है। अब दकाई कहाँ गए है, फोनो नहीं उठावत है। अच्छा रुको, लगाई था फिर एक दफा। हेलो, झिनकू बप्पा, happy new year. Happy new year? अरे कहाँ से पकड़ी हो हैप्पी न्यू ईयर? अरे बनवारी भैया, पुरबहा हियाँ से पकड़ी ना, पुरबहा हियाँ से। देख सारे सुखवा, गरियावे नहीं चाहे सुबेरे सुबेरे। नया साल लाग गया है, शुरुआत हमसे ना कर, समझे? सारे नहीं के आग लगावे चाहती। अरे या झिनकू बप्पा, अरे ऐसा न बोले चाही, भला भी नहीं करे। जाओ भला मजाक कई दी तो तुम डकाई का चढ़ी जात हो। अरे बड़े जने, हैप्पी न्यू ईयर, कहाँ बाटे हो? अरे दखिनहा, का बात यार, तोहरे बोली में बड़ा मिठास है। और ई का सब हैप्पी न्यू ईयर मनावत है, का है हैप्पी न्यू ईयर? पकड़े हुए, कौनो बात हुए, कौनो कोड हुए? अरे झिनकू बप्पा नहीं जानियो, ई सेम टू फू है। यार तोहरे से कुछ चढ़ा बढ़ाई लियो सुबेरे सुबेरे, भांग वांग पी लियो का? आय? Happy new year, same to फू, ई कुल का हुए? हमरे समझ में नहीं आवत। अच्छा, ये झिनकू बप्पा, एक काम करो, कहाँ हो? अब बनाओ यहाँ, अब तो कुछ समझी नहीं पाओ तो है, नहीं कहे। नहीं, बाकी तो कुछ नहीं समझ में आए, लेकिन अच्छा समझ में आए। ए, नहीं कहे। अच्छा, आओ। ए, नहीं कहे। तू इधर आओ, तू इधर आओ, तू इधर आओ। अरे चंपा बहिनी। पकड़ो, मोबाइल पकड़ो। हैप्पी न्यू ईयर ललका जिज्जी, happy new year. Happy new year बड़की जिज्जी। मम्मी पापा दोनों लोग का हैप्पी न्यू ईयर। किधर से आवा है? Happy new year mummy, happy new year. अरे हमार बच्चा, हैप्पी न्यू ईयर हमार लाल, हमार पतोहू, हैप्पी न्यू ईयर। बड़की अम्मा, बड़के बप्पा की जय हो। जय हो, जय हो। और कल्लू का हाल चाल है? कैसा भाई आज तक कटुआ रहा है? अरे बप्पा नहीं जानत हो, आज हैप्पी न्यू ईयर हुआ है। अरे कलुआ, ऐसे सुने तरह नहीं, कुछ होई जाई नहीं। होई बड़के बप्पा, होई। चूहा निकरा बिल से। चूहा निकरा बिल से। अरे कल्लू, मजा ना आए, तू सब। लाओ।